आदत छूट गया है खाना बनावे के, कुछ अंदाजे नाई है तेले नोने के, कुछ पता नाई रहत, कहियो ज्यादा होइ जाए, कहियो कम होइ जात है। सब्जिया मा नोनवा कम होइ गए, कहियो पेट भर खाना नाई खाए पाइत। बड़की जिज्जी, अबहीं तू खाए बैठी हो? का करी ललका बहिनी, कहियो सब्जिया मा नोना कम होइ जात है, कहियो ज्यादा, कहियो पेट भर खाना नाई खाए पाइत। ये कुल काम बूत कई के बैठी है खाए। बनाई हो तब खाए बैठी हो बड़की जिज्जी। अरे पतोहिया कहाँ है जिज्जी? अरे पतोहिया तो एसी के नीचे आराम से सोवत बाय। अबहीं पतोहिया सोवत बाय? हाँ बहिनी, अबहीं सोवत ही है। अरे दादा, अबहीं पतोहिया सोवत है? दुपहरिया होइ गए, अबहीं तक सोवत है, अबहीं आँख नाई खुला। का करी ललका बहिनी, जब हमार बेटउआ निकम्मा है तो पतोहिया का कौन बेजाह बाय। अब यह घर के परिवारन से हमार जीव कचाई गए। हमरे घरे के जे परिवार हैं सब अपने अपने मन के हैं। अरे जिज्जी, मर्दन के कौन बात, चाहे जे बजे सोए के उठे, मर्दे चाहे जितना देर सोवे। सबका पतोहिया सुबेरे उठ के नहाए धोए के खाना पानी बनावत ही। का करी बहिनी, हमार पतोहिया नाक कटाए दीस। कुल मंगरू का कीन धरा हुआ, मंगरू हरदम बेटा बेटा कह के मूड़े चढ़ाए हैं। बड़की जिज्जी, बहुत देर के खाना वाना खाए लागी, का बात है? बनाए न देरी से दखिनहा, सुबेरे कहाँ से खाए लेब? हमरे के हमें बनाए के दिए वाला है? अरे जिज्जी, तू हमरे सबका मजाक उड़ावत हियू? तोरे सब जनी अपने हाथे बनाए के खात हियू? ए ललका दखिनहा, हम काहे तोरे सबका मजाक लेब? अकेले है तो तोरे सब अकेले बनाए के खाबू नाई दुनो जनी? हमरे तो पतोहिया है, लेकिन हमें तो अपने बनाए के खाए के पड़त बाय। पतोहिया दिन भर पंखा चलाए के सोवत है, तब हम का करी? छोटका जिज्जी, पतोहिया के तबीयत खराब बाटे? कहूँ घूमे टहरे गए हैं? नाई नाई, कहूँ घूमे टहरे नाई गए हैं, अबहीं तक सोवत ही हैं, उनके नींद नाई पूरा भय बाय। आय रे ददई, ई कैसन पतोह पाए गए बड़की जिज्जी? एस पतोह हुआ कि एकर कहियो निदिये नाई पूरा हुआ दादा। तो घरे पतोह है, बड़े सुबेरे उठ के कुल काम वाम कई लिए थी और खाना वाना सुबेरे बनाए लिए थी। निहैते कामचोर पाए हो पतोह जिज्जी, आज तो भाग खुल गए है जिज्जी। बड़े जने कहाँ गए खाना वाना खाए? बड़े जने खाए पी के निकरा हैं, वही पुरबाहा के घरे बैठा हैं, घूमत उमत हैं। वही केहू के घरे घूमत हैं। तेरे घरे घूमे जइहें, हमरे घरे तो नाई गए हैं। अरे ललका दखिनहा, सब्जिया में लेवांग और इलायची के तड़का लगाए रहन, बहुत नीक के महकत रहा, लेकिन मिर्चा तनका ढेर होई गए, यही से खाए नाई पाइत बाय। अरे बड़की जिज्जी, ई तो सबसे कम और ज्यादा होई जात है। ई इतना तीत बा कि अब हमसे खाए नाई जात बा, खाए का मना नाई करत बा, अब ढेर होई जात बा, अब नीक नाई लागत बा। अरे ललका दखिनहा, तोरे सब जनी काहे बहुत देर से खड़ी हो, बैठत जाओ। नाई जिज्जी, घरे तो बहुत देर से बैठी ही रहन। अरे मोटकी भैंसिया, ते यहाँ बैठ के खटिया तूरत है, हम कब से खेतवा में काम कइके मरा जाइत बाय। बोले ना कलुआ के बप्पा, हमें सुबेरे बैठाए नाई है। काम तो सुबेरा से करत ही है, हम कौनो काम तुहें करत देखे नाई सुबेरवा से। सुबेरवा से खटिया पर बैठ के खटिया तूरत ही है। तुहें और कौनो काम नाई बा? टोला भर के मेहरारून के बटुआ लेबू और आई कहीं बैठबू, पंचायत करबू, इन्हें और कुछ तो आवत नाई। का हो कलुआ के बप्पा, पहुँचते हमार दिमाग खराब कर दियो। ई पे इतना रिस लागत है तोरे ऊपरा। सुबेरवा से तनिको फुर्सत नाई पाएन, अबहीं इहे खाए पी के बैठित बाटे, और अब तोरे इहो नाई देखी जात बा। खाए पी के बैठी है और हम अबहीं तक चहियो पानिया नाई पाएन। ई नाई सोची कि जाए के खेतवा में कुछ दाना पानी दई आई। हम का जानी कि तू रोज खेतवा में जाए के का करत हो? मैं बताए के गए रहे कि खेतवा में जाइत बा? तरवा यहीं से तो लेके गए रहन, अब तोहार आँख फूट गया बा, जौन तोहरे देखात नाई पड़त बा। अरे तोहार आँख फूटे, काहे हमार आँख फूटी? बेचारी के कौन गलती बा? ओका कौन पता कि बहरवा के आवत बा और के जात बा? कौन काम किही सुबेरवा से जौन थकी गई? दिन भर सोत रही पंखा चलाए के। अपन काम निपकाए के सोत बा, तुहू अपन काम निपकाए लियो, जाए के सो। अबहू तोहरे बहू रानी सोए के उठी नाई, दिन भर पंखा चलाए लिए और सोइहे दिन भर। आज नाई उठे, हो सकत है कि ओकर तबीयत खराब हुए, तू पूछियो एको दाई कि का भय बहिनी? तू ही एक दिन बनाए बनाए लियो खाना वाना। हम का जाए बनाए ली, तू ही जाए के बनाए लियो, तू ही तो मूड़े पे चढ़ाए है। जैसे तुहें मूड़े पे चढ़ाए है, सुबेरा से एको गिलास पानी नाई पाएन, कुछ पूछी नाई अबहीं तक। अरे बड़कनू, काहे इतना बड़की जिज्जी के बोलत हो? बड़की जिज्जी जनबे नाई की कि तू कहाँ हो, तो कहाँ से चाय पानी दई अउती? ये कहियो हमें एक गिलास पानी दिया चाहत ही? नाई, हम नाई दे, तुहें गौवा वाले एक गिलास पनिया दई जात है, तो तुहें कहियो चाय पानी देबे नाई किहन। अरे जिज्जी, झगड़ा वगड़ा खतम करो, बड़े जने के लइया खाना पानी दे दे, सुबेरे से भुखान है, खेत सींचत रहे। हमरे खाए पिए के इन्हें कौन टेंशन, हम खाई चाहे ना खाई। खाना तो बड़े भिन आवे, एक थरिया खाए के बैठ गई। का करी, ई सुबेरवा से गर्मिया में मरन है, एक थरिया खाब नहीं, तुम्हें बैठ के अगोरब। लाओ खनवा दियो, खाई लिया, हम जाई। का बनाए है? पूड़ी सब्जी बनाए है। आओ खटिया छोड़ो, बैठे दियो आराम से और खाना खाई। तो कलुआ के बप्पा, लियो खाओ। सब्जिया तो तोहार बड़ा नीक महकत बाय। और डार के बनाए है दादा आज? ए बड़े जनी, तू तो जनते है कि बड़की जिज्जी कतना नीक के खाना बनावत ही। हाँ मोटका, झगड़वा चाहे जौन करे, लेकिन खाना तो बड़ा नीक बनइबे करत है। अब खाओ बड़े जनी, नहीं तो खाना ठंडाई जाई। अरे मोटका, धनिया के पतिया वतिया नाई रहा कि तनिका लइ आए होते, चटनी पीस दे होते? खाली पूड़ी सब्जी नाई नीक लागत। ए, जब हम सुबेरा से टाइमे नाई पाएन, तो कहाँ से धनिया के पतिया लइ आए होई, चटनी पीस दे होई? ए, जौन हुए, लेकिन ये पतोहिया का गलती नाई देतीन। जब ढंग से तू आज तक कौनो काम नाई किहू, तो हम पतोहिया के काव बोली? ए ददई रे, अब्बे सब्जिया में मिर्चवा ज्यादा देखिहैं तो हमें मारी के तहलका मचाए दिहैं। अरे ललका दखिनहा चाची, आप सब खड़ी क्यों हैं? अरे बैठिए। वह देख लियो, कौन भगल बनाए के निकली हैं। इतना कपड़ा खरीदत ही कि इनके अभिनियो नाई पहने के बाय कपड़ा। अरे काव कही मोटका तुहें, कुछ पता ना, ये आजकल के फैशन हुए, ये कपड़ा सब पहिनत है बहरवा। अरे बड़की जिज्जी, तू इतना साड़ी का करे खातिर लइ लियत हियो? जींस टॉप लइ आवा करो, जौन तोहार पतोहिया पहिना करे, लइ आवे के चाही। पहिले से पता होत कि हमार पतोहिया जींस टॉप पहिनी तो सदिया के समैया जींसे टॉप दे होइत। अरे मम्मी जी, आज का फैशन यही है, आजकल साड़ी कौन पहनता है? साड़ी तो ओल्ड फैशन है। आई ही दोपहरिया के सोई के और अंग्रेजी झाड़त ही। शहर नाई हुए, देहात हुए, यहाँ सब साड़ी पहिनत है और साड़ी पहिने के पड़ी। गाँव हुए, शहर नाई हुए कि दोपहरिया के सोई के उठबू। न देखो, इन्हों का नीक लागत बा कि चाहे जौन कपड़ा पहिने। हम बजारे गए रहन, सबका देखे न, अब सब ऐसे पहिनत है। काव हम बोली? अरे बड़कनू, शहर में होते तो चाहे जौन पहिनते, लेकिन गाँव देहात में पहिनिए तो सब काव कही। अरे चाची जी, आप सब तो गंवारों जैसी बात करती हो। एक ठो तू ही है अंग्रेज, हमरे सब तो गंवार है। लियो, लई जाओ थरिया धरो, हम जाइत अपने राही। वह फिर से कुछ कहे लागो तो कुल छोड़ी के चल जइहैं। ई नाई देखिहैं कि केकर गलती बा। अरे मम्मी जी, लड़ाई झगड़ा हुआ है क्या? तो आप कह रही हैं किसकी गलती है किसकी नहीं? इतनी जून के जब सोई के उठबू तो गलती नहीं कहे है। अरे मम्मी जी, इतनी गर्मी होती है, सुबह उठ के क्या करूं? हम सुबेरा उठ के का करी थे? सुबेरा उठ के खाना बनाई दी थे, दोपहरिया में उठ के चल के एक थरिया दाल चावल खाई लियो। अरे मम्मी जी, अब मैं उठकर आ गई हूँ ना, आप बताइए क्या बनाना है, मैं बना देती हूँ अभी 2 घंटे में सारा खाना बना देती हूँ। नास काटे नहीं के कुल खाना पानी बनाए दिन तब आई हैं उठ के, अब ये अब खाना बनाई है। ए बड़की जिज्जी, देखे में लागत बा कि तोहार पतोहिया कतना तेज तड़ाका बा। को बात बोले में पिछड़त नाई, टपर टपर बोल दियत है। यहाँ ये बोले टप टप, हमहू जाइत बा खेते में, जौन मना कहे तौन बनावे खाए, नाई तो जौन बनाए ही उहे खाए लिए। देहात की औरतें कितनी गंवार होती हैं, जींस टॉप पहन लो तो देख कर जल जाती हैं। भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।